अरे अपनी गइया गोबर न उठाए हैं, जहाँ देखो तहाँ छोटे छोट पड़ा है, हौदी नानम का घास पानी कुछ देखाते नहीं है सानी पर। अरे तीन तीन ठो में दादंग माई लोग बाटी ने, लेकिन नाई कहती लाओ घर करवा कुल कइ डारी मिलजुल के। जौने देखो तो ओहर ऐसे मुँह फुलाए बैठी रहती, ओहर कोनो काम नहीं करी, ओहर कोनो कपड़ा लेके अपन दिना भर तो अपने मेकअप में कुछ सजी बजी रहत है, गाय गोरू खाए खबर नहीं रहत है। हे भगवान, जेके देखो तेके सुधे पतोह दिहो, हमरा घटिन ते जीव जारन ना दे दिहो कि जौने देखो तौने कोनो इहार रिसियान रहती, कोनो उहार रिसियान रहती। अरे तीनों मिली तो कहियो मिलजुल कर रहते नहीं, रहते नहीं, रहते नहीं दादा। हम मनावत, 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 मनावत उन्हन का कचाई गए हन, लेकिन उन्हन का हमरा बतिया कोनो केयरे नहीं है। ई लौड़ो के पूता बनवारी दहिजरू पूता गाय अभी नाई दुहे बाटे, अभी गाय चिल्लात ही मार, ओकर दूध टाने बा, नाई कहता लाओ दहिजरू पूता सुबेरे दुहि के होटल दे आई। और कान कहाँ जुआ ताश खेलत है, ये दुनिया गाँव घर में खबर लिए चला जाला दहिजरू पूता, आवा उनको का आज हम मेहमानी बनाई देवे। अरे कुल तो कुल गइया दुधवे कत्थी खाली नाई चिल्लाती कि दुहे कत्थी, ओकरे हौदिया में कोयर भूसा सानी पानी देखाते नहीं है तो चिल्लाई नहीं। अरे अपना भूखिया लागल है तो दिना भर में तीन तीन दाई चार चार दाई लइके थरिया निकाल निकाल बैठ बैठ खाई ली है। और गइया नाई तनिको खबर खोजे दिल जात है कि ओकरे भूख लागे, प्यास लागे, घाम लागे है, बतास लागे है। मसा माछी के तो कोनो ख्याले नहीं है धुइहर धुक्कुर धरे के। अच्छा लाओ, जब तक नहीं है बनवरिया हमरे, तब तक हम गइया पन्हुआई दी, के जाने परान है, बल्टिया मंगाए तुरंत दुही लेबे। और होई दादा, कहूँ लाते पाते मार दी तो छटक जाब हम बराते, और के जाए हम लोग अपने जीव में मर ले, कहूँ बुढ़ौती मार दी, हड्डी गोड्डी टूट जाई तब का होई? अरे मोरे मैया हो दादा रे दादा, यही कथी हम गइया गो किनारवा नहीं आइला दुहे पाते गादे, ये कथी गोबर घारी हम नहीं करे दादा, हौदी नादा पानी नहीं करे, देखते कदे मार कही बा हतार काटी मार दी, गोड़वा हमार टूट गए रे दादा रे दादा। अरे ये मोटकी, मोटकी ललकी दखिनहिया कोनो बाटे रे फतार काटी, कोनो सुनते नहीं हो हमार बजिया रे, गइया मार डारत ही हम्मे। अरे मोटकी, ये मोटकी, अरे दादा माई हमार दिना भर मेकअप में, मेकअप में, मेकअप में बाजी रहत ही, इतना मेकअप करत ही, इतना मेकअप करे कि एकर मुँह सूज जात है भतार काटी, लेकिन ई नाई कहत ही लाओ तनी गोबर घारी के दी। अब बुढ़िया चिल्लात ही मरत ही बाहर, ओके नाई बिलगात है सुनात है। हाँ, ई का भई अम्मा, ई का है तुहे? कहे गइया गोड़वा तरा तू लोटी पेटी बाटी, लारी हो का ओकर दूधवा छुए? अगर ये जब तू जानत हो बनवारी भैया नाई बाटे, तो तू ही कही लाओ हम ही अकेला दुहली नहीं पर दूधवा कुछ सनक पनक जाई। आ तुम्हें होटलवा में जाए बड़े जल्दी बिलगात है ना, एक सियाई तू घरे दूध नाई धरबे, जितना होई उतना कुल होटले, होटले, होटले पहुँचाई देबे। अब जब संझल जाबे, अपन चाय समोसा खा होटल पे के पैसा लेके बटोरे चली अइबे। अब दिन भर के गोबर घारी करे, पैसा बटोरबी तू, दूध दे जाओ तू धरो, ओकरे बाद में गोबर घारी करी हमरे। अब तू पाँच एक लाख तो तू ही देखो। अरे भतार काटवा के उठैबी, यहाँ देखत है दो दो लात मार दीस, एक लात मारिस तो एक गोड़वा टूटा, अब की मारिस करिया उखड़ के रे दादा, मुड़िया निचवा गोड़वा ऊपरा होई के रे, उठाए ले, उठाए ले, उठाए ले रे भतार काटी, आ कभी बदला लिए थे अब मैं, उठा ले हम दिए थे गइया जरा ठिकान कहे आज। अरे अम्मा, तू इतना वजन बाटू, हमरे बस की बात नहीं है, यही कहिला तुम्हें दहिया दूधवा तनी कम खावा करो। दिना भर में तीन दाई तो पतोहियर घतिन तुहू बैठ के थरिया लेके निहर भी, हम गई देख, तरकरिया कम दिही, दूधवा कम दिही, दहिया कम दिही, इतना वजन बाटू हमरे बस के अकेले नहीं बाटे उठा उठा, इहो जान लिहो। और दीदी बहनी, आप लोग कॉमेडी वाला वीडियो देखे खातिर हमारे चैनल का सब्सक्राइब जरूर करा जाए, वीडियो लाइक करा जाए। और देखो, बूढ़ा इतना दूध दही खा खा मोटाई गई, अकेले हमरे बस की बात नहीं है। अब पूरे पतोहियन से ज्यादा ये नहीं खाए पी के मोटा तंदुरुस्त बनी रहती। अरे मैं अकेला हम उठा पाए, और चाहे लात मारे, चाहे गोरू मारे, चाहे जोन मारे, हम का करी? अब जे मोटका गोला लाई तब बते न उठा लिया पाए। अम्मा हम एक दाइन कही थी, हमरे बस के अकेले तू बाटी नहीं, और रुको हम घर में के बुला लौटे हम मोटकी जिज्जी के। अरे ये दखिनहिया, ये दखिनहिया, दखिनहिया रे फलाना बिटियावा। अरे जब तक ते जाते बोलावे तब तक हम गइया दुई लात और मार डारी रे, और हम मरे छुट्टी पाइब। ऐसा कर चाहे हमर गोड़वा पकड़ के घिरावत लेके चला चलता है, लेकिन ते हम गइया के लगा छोड़ ना। ठीक है अम्मा, जब तुम्हें गोड़वा पकड़ के घिरावे थे तो उतना तो हम कही लेबे, उतना तो खाए पी के हम देहिया अपन बनाए हैं कि तुम्हार गोड़वा पकड़ के घिरावे लायक है। लेकिन अम्मा, मानो चाहे ना मानो, तू बड़े वजन, बड़े वजन, कम से कम 80 किलो से कम नहीं होगी, लेकिन तू सबर करो, हम तुम्हें घिरौते नहीं चलब, तोहार जौन मन का इरादा है ना, हम पूरा कर देब। अरे भतार काटी बे मनवल बिटियावा, तनी मजे खींच रे, मजे खींच। अरे हमार मुड़िया घिर्रात है, बरवा कट जाई, घिस जाई कि नाई रे? अरे हाँ, तुम्हें बूढ़े जो प्याक है हीरोइन बने बार झाड़ के, क्रीम पाउडर दिन भर लगा लगा, देखा तो कितना बढ़िया पतोहन का फेल करे हो। अब बरवा तो घिस जाई और का होई, कम से कम जनवा तो तोहार बचा रही। अरे दखिनहिया, जल्दी कर, जल्दी कर रे, कहिए थुथुना लगा कह दिया, अपने गोड़वा से मारे कि सिंह से मारी तो मरी जावे हम, जल्दी कर लेके भाग हम। हो जिस घर में राम का नाम न हो, उस घर में रहना ना चाहिए। हो जिस तन में, हो जिस तन में भगवान का वास न हो, उस तन को बसाना ना चाहिए। जिस घर में राम का नाम न हो, उस घर को भुलाना ना चाहिए। हे भगवान, तुमसे हम हाथ जोड़ के आज हम रिक्वेस्ट करित हैं, प्रार्थना करित हैं, भगवान दुआ करित हैं, हाथ जोड़ के तोहरे आगे हम गिर परित हैं, गिर परित हैं, गिर परित। ऐसा करो कि अब के जन्म में हमें ऐसन बूढ़े किहाँ के ना पठे दादा, भले में हम बिटिहने बनायो हमें, लेकिन ऐसन बूढ़े किहाँ ना भेजो, हमार बियाह गवन ऐसन घरे ना करायो दादा। मेहरारू जन्म मिल जाए, लेकिन ऐसा घर बूढ़ा ना मिले दादा, एक तो तीन तीन पतुआ ही, लेकिन चूल्हा चौकी किनारे जाओ कौनो जात नाहीं है। एक तो हमार मर्द नहीं लायक बा, नहीं हम का इतना काम करती अकेले। अभी देखती हूँ, अभी गाय के सानी चलाए कहाँ तो खाना बनाई था, इतना दादा, 10 आदमी खाना अकेले बनाई कोनो मामूली बात है दादा? दुई दुई टाइम चौका चूल्हा बेलना करो, अब कुछ नहीं तो दुई सेर पिसान बनावे पड़त है, अलगत्ते रोटी, बगैर रोटी तो घरा भरे केहू चलत नहीं है। अरे बूढ़ा हमरे पे इतना नहीं रहम करत हिन दादा कि दोनों टाइम चूल्हा झोंकावत हिन, लकड़ी लौना रहत नहीं है, कंडा भूसी रहत नहीं है, कैसे हम चूल्हा पकड़ाई? यो ना कहती हिन, "लाओ एक बाटला गैस भरा दे।" अरे बियाह से पहले का कहे, हमरे दुई दुई बाटला सिलेंडर में धरा है, और जब से आए दादा यहाँ घरे तैसे एक महीना खाली गैस भराई है, वो भदवारा नया हुआ तो वो ना भराई जात। और जब से देखो तो बरसात कम भा है, नहीं पानी बरसत है, तब से वह चूल्हा दोनों जन झोंकावत ही, झोंकावत ही, झोंकावत ही। अब इतना आँस गिरत है, हमार मुँह करिया हो जात है दादा। चली तो आपके अपने नैहरे, हम अपने दादा से तुमका शिकायत करबे खूबे खूबे। होए दादा, लेकिन शिकायतिया कैसे का होए, हमारे दादा को होए, यहाँ देखा का करत हिन बहिन, का खात हिन, जौन कह दिन तो अपने हम कम करे खाए खा दादा। लेकिन ये हमारे से छुट्टी मिल जाए, कम से कम खाना 10 जनी बनावे पड़ी, जो हमारे लगे हो जावे तो। ऐसा करी, आज बूढ़ा आवा बांध पकड़ के हम अलगे कह दे, चाहे हमें एक्को कोठरी ना दिए, हम पिछुआरवा छपरा छाक रह लेबे। देखो तो, 20 आदमी खाना, दादा रे बाप, 10 ठो परिवार हैं, 10 ठो कुल लड़के चिल्लर पाछी हैं, गदेहरा बाटा उन्हन के देखो, गाय भैंस गोरू देखो, हल्दी नादा पानी करो। अरे दुई दुई तीन तीन गाय बाटी, एक गैया जो बंगला में राखे तो एक गैया घर ही राखे हैं, जौन दूधवा देती तो घर ही राखे थे, अपने अपने दूध दुहि के ले जाती बेचत खाती कौनो, देखो तो पतोहन के कौनो रवे रोजी नहीं। अरे जब अक्को सियाई घर दूधवा रहे दे, अक्को सियाई तो नीक लागे, कम से कम मर मेहमान आवे तो इन्हें चाहवे बनाई दे दे। लेकिन नाही, जैसे पहुना आई है तैसे दुकाने जाके एक ठो बिस्कुट आना, 5 रुपये नमकीन आना, और काली चाय बना के दियो। हमार तो आज मन कहा था गैया हम दुहि के अपने घर में ले जाई, दूधवा धई ले, कह दी बच्चवा पी ली। लेकिन दादा कहियो दुहे उहे ना हम कहूँ गैया चौंके ना लाते वाते ना मारे लागे। अच्छा रुको, आवे दो कलुआ, के जाने अब ओके कहती लाठी लेके अगवा खड़ा रहो तो हम बाल्टी लेके दुहे। और गाय सानी भूसा कोयर भूसा करी थन हम, हल्दी नादा पानी गोबर उठाई थन हम तो दूधवा के दुही। आज से बूढ़ा जो छुई देने हैं गाय दूध तो उनके हाथ हम तोड़ के धई दिया। अरे दादा, हम बतुआई ही बतुआई, हम आपन कुल दुखे सुखे कहे रह गए, कहूँ दलिया तरकरिया हमार जर न जा, नून पानी पड़ा कि पड़बे नहीं के रहतनी उघार उघार के देख ले। अरे मारे माई जर गेन रे दादा। अरे दादा, हम अपने दुखे सुख में रह जाई थन, छोटवा लइका उघारे होई तो दादा तोपनवा जरत रहा, जरी गेन दादा, हथवा हमार भूजी था। ए दादा, जे क्लोजर लगावे, कोलगेट लगाए हथवा तो तनी भर ठंडा ही जरी गेन रे दादा, हमार बुढ़ियो नहीं बाटे कि कोनो खाना बनाए दे, हम जरी गेन। और दीदी लोग, आप लोग कॉमेडी वाला वीडियो देखे करती, हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले जाओ, वीडियो लाइक करे जाए और एक आध जने के लगे जरूर शेयर करा दे। हमार हाथ जरी के हम जाए थे कोलगेट लगावे, नहीं तो दादा हथवा हमरे झलका पड़ जाए, तो हम मेकअप वेकअप हम कहीं नहीं पाए, काम बूत कहीं नहीं पाए, कुल तो कुल हमार बूढ़ा कहीं गोबरा भतार काटी नहीं उठावत ही, फलानवा बिटियावा गोबरा नहीं उठावत ही। अरे देखा तो 1 लीटर नहीं धरी है दूध घरे। तो चलिए पहले हम कोलगेटवा लगाए आई और खाना भेज दे, कह दी बड़की जीजी यहाँ बनावे। अरे राम हो राम रे दादा रे, मोर माई कंडवा कौनो आधा भी टुहुर चोरा लई गए रे दादा, मर मर के पाले नहीं के पानी लाए हम गोबर कंडा पाथ पा झुरवा झुरवा गाजे रहे रे दादा। तो कौनो भतार काटी चट्टिनिया चुरैलिया लई गई, हमार कंडवा चोराई धइली रे दादा। अरे भतार काटी, हमरे बुढ़िया बुढ़ंची नाई कहत लाओ कि सत्यार बाटी तो दुपहरिया सुपहरिया रात बिरात तनी जाई भिटहुरवा खरिहनवा खेतवा दिया कि आई कौनो कंडा लकड़ी चोराए ना ली। अब भतार काटा उहे गाय पीछे उहे दूध बेच बेच बलबलान बाटी। अब गोबरे कौनो ख्याले नाई है। अरे मोरे माई हो दादा, हरियन से तो पूरा कंडवा गायब करे है भतार काटी, कौनो जरल रहा, कौनो जांगर नाई रहा, भतार काटी मुँह नाई रहा, मांगे भरे के हमार कंडा आज चोराए लगे। अरे भतार काटी तो मांगे होत तो के हमें कान बोरा दे दे होत, कंडा ले जाता अपन बनावत खात दो तीन दिन, दो चार दिन बनावत। और कुछ चोरावे का उपाय भतार काटी, मर मर के दुपहरिया सुपहरिया हम कंडा गोबर ढोए ढोए पात हम भतार काटी। चलो अपने बूढ़ा से शिकायत करके भतार काटो, अब बस 100 नंबर फोन लगाए हम बुलाए थे, जितने हमार कंडा घाम में चोराई गए उतने हमार खून जर के सुखाई गए है दादा। हेलो, हाँ अम्मा, अरे अम्मा, तू घर बैठी रहली, नाई कहती लाओ खेते खरियाने तनी भजाई देखे। ऐसा घाम में हम मर मर के कंडा लकड़ी पाथे रहन, गोलियाए रहन, देखो कोनो आधा भिटुर कंडा चोरा लेगी कि नहीं? तू नहीं कहती लाओ दुपहरिया सुपहरिया तनी जाई खेते खरियाने घूमिए, लेकिन तू घर ही बैठ बैठ के मोटाती घर ही। अब का करी, आधा कंडा चोरा ले गई, देख भर में तो खून खौली जात है। ऐसा करो, तू घर बाटे 100 नंबर फोन लगाए, बोलाओ, शिकायत कराओ, रिपोर्ट लिखाओ, एफआईआर करो। जौन भतार काटी हमार कंडा ले गई हुई, तो उन्हें तो आज हम छोड़ब नहीं, ओके जेल कराए, जेल कराए के रहब हम। अरे का बहिनी, तू नहीं जानत हू गैया मार के गोड़वा हमार तूरे ही, कैसे हम 100 नंबर लगे लगाई, थाना पुलिस हम कह पाई, हैं? अरे अम्मा, तुम्हें कहूँ जाए के नहीं, अपने मोबाइल से फोन में तो लगावे के। अच्छा, तू जौन खेतवा में बचा है, तो एक आध टोकरी लेके कंडवा चला आओ, झौआ उआ में धई के, अब आओ, पे हम दोनों जने थाना चला जी, का 100 नंबर लगावा जी, और तुरंत थाना जाए, तुरंत एफआईआर लिखावल जाए। तो इतना कंडवा बचा हम अकेला लाए पाई? ये नहीं कहते और ढोवाए ले, अपने बाबू घर के भेज दियो, उन्हें तो दिन भर हर हाथ डुडवावे ले, घुमावे ले। कुल तो कुल अपने मोटकी पतोहिया खाए खाए मोटुआवत ही घर में, उन्हें नहीं कहूँ भेजत ही काम धाम करे के। जवन है तवन हम लाइब नहीं है, अब हम फूंक देब, सुलुग जाई रही जाई। इतना घाम में पाथे रहे ना यही कत्थी, हाँ? तोरे घर भर में बैठ बैठ मजा लियो, हम आपन घर काम में व्यस्त रही। चुपे मार के रखो फोन, हम एक कंडा नहीं लाई घरे अब। जब देखो तब वही घर में बैठ बैठ टिकटॉक वीडियो, शॉर्ट वीडियो चलइहैं, वह ललकी जिज्जी वाला वीडियो देखिहैं, मोटकी जिज्जी। काम बूत बिलाए जाए चाहे रहे, कौनो खोज खबर नहीं मिल जाते। कंडा लकड़ी तो कौनो नहीं। वहाँ आमक बगीचा में के कुल गाँव भर कुर्सी लगे रहे, कुल तूरत पूरत है, ओके नहीं आम बूत रखा हुआ था। अरे जब होइ जाई 1 किलो कमवा, तब झुअरा लेला सभे जइहैं, हमारे हिस्सा नहीं लागत, हमारे हिस्सा नहीं लागत। तब जइहैं बतावे, आप टिकोरवे है गाँव भर गदेहरा तूरत है, तब नहीं रखा जात है। और ए जीजी लोग, आप लोग इही तरह कॉमेडी वाला वीडियो देखे खातिर हमारे चैनल को सब्सक्राइब करा जाए, वीडियो का लाइक करा जाए और जीजी वाला वीडियो रोज देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद। और जीजी वाला वीडियो का टाइम निकाल के देखा करल जाए। अरे कहाँ रहि गे रे बेमरल बिटिया, जल्दी अउते नहीं का? वही तो घूम घूम के खरियान में बैठ जाते, कंडो पीछे तो मर जाते का, कंडो कोनो चोरा ले गई तो। आई थन, आई थन, रुका रहो, आई थन। अरे अब बूढ़ा बुढ़ंचो, घमवा मर मर के कंडवा पाथे रहन हम ना, तलवा में के पानी ला ला है पाथे रहन, काढ़े रहन हम ना, गोबरा कंडवा को धोए रहे रहन, जंगरा हमार लाग रहा ना, तो हम्मे अखरी कि तुहे अखरी, का आई थन हो, का बताए, आई थन, थन।